ए बिट्टी, चला हियाँ से, मानिहैं ना। हाँ। ई पागल है एक नंबर के, का समझाए ना कौनो मतलब बा ना, ठीक है? चल अपने काम से जहाँ चल। रुक जा, रुक जा, रुक जा। का भा? रुक जा, भौजी के हमरे फोन आवत बा। अरे मोरे माई रे। नंबर ले ले रे छिनरहवा। और का? हेलो भौजी। हाँ भौजी, मुझे घाम लागत है जानत हू। नाही, नाही, पानी और दाना तोहका लावे के आवश्यकता नाही बे। तू बस फोने पे एक पप्पी दे दे। अरे राम रे। भगवानउ मनई के जिए का आफत मचाए हैं। जब पानी बरसे के रहे ना, तब ना बरसी ही। अब नाय बरसे के बाटे, त रोज बदरी घेरे हैं, टिपी टिपी आन्ही पानी कुल आफत मचाई धई दिहे बाटेन। आ हमरे घरे के मनई एक्को जने के थाह पता नाय बाटे कि खेते में काम होत बा, गेहूं दावे के बा, मीजे के बा कि नाय, निकरी यहीं एक जनी। हाँ, तो का हुआ, काहे चिल्लात या अकेले? काहे चिल्लात या अकेले? अरे, उहे कहत बाटी कि जब पानी बरसे के रहा, तब नाय बरसतेन, आ जब बरसे के रहे, त गायब भ रही। हम कहत बाटी, तू आई हो, दुनो जने कहाँ बाटेन? अरे, जब घरे केहू का पता रहे, तब इतली आए का केहू के? घरे नाई हाथ गए? नाई बाटेन, केहू घरे नाई है। अरे भैया, कहाँ चला जात गएन? और घर दुआर ऐसे छोड़ छोड़ गए हैं, ताला मोहारा कुछ नाई दे जात गए घरे में। दुनो जने ऐसे घूमत हैं, नहीं ठल्लान की नहीं। तोहका से खाली खाए से मतलब बा, काम करे से मतलब तो बाटे ही नहीं। के तोहका से दिन रात ये तोरे सथवा लगी रही थी, ठीक बाटे। अगर हम ना खेते के दाड़े आई ना तो खेत को कटाए ना, ठीक बा, गेहूं पाती। मार तू कटबई करत हूँ, बाल कुल बीने के छितरान बा कहिए बिनाए। अगर ना परम लपटियान हो जाता ना तो अबले हम दाई ढारे होती, लेकिन ना लपटियात गया, पूरा भीज गया, फिर से जवन है सुखवावा उलट। अरे ना भीज बाटे, पूरा गांव के भीज बाटे। का हो, कहाँ रहा? गए रहे पंडित किहाँ साइत पूछे। केथक साइत? यही गेहुआ ढोवे के दावे के, ठीक बा? पगलू तोहरे बुद्धि न होए, का कहे न पंडित, तनी हो बताई दे। पंडित कहेन अबे एक हफ्ता रुक जा, एक हफ्ता बाद एकर दाया, ठीक बा? अगर एक हफ्ता के पहले दाय लेबू ना, हाँ। तो एक्को दाना ना पाबू और घरे में ना बरकत ना होए, ठीक है? अच्छा, हाँ। पंडित से नाय पूछा, पंडित अपन दायन कि नाय दायन? देखा, फालतू बकवास नाय, पंडित जी जौन कह रहे हैं वही होए। अब जानता हूँ, चाहे आन्ही आवे, चाहे पानी आवे, चाहे बरसे, चाहे बह जाए, बिलाए जाए, लेकिन एक हफ्ता बादे दाए जाए। अरे भैया, राती में पाथर पड़े वाला बाटे, अगर पाथर पड़ जाए ना तो पूरा दनवा यही सत्यानाश हो जाए। सत्यानाश ना होए, इतना बड़ा बड़ा आँखा फेंक दे। उहे तो के इनका समझावे पगलू के। देखा, चाहे आन्ही आवे, चाहे पानी आवे, एकदम पानी हियाँ बूड़ जाए, जाम जाए, बह जाए, बिलाए जाए, लेकिन जौन पंडित है ना, उनकर बात माना जात है। नियम के खिलाफ कौनो काम नाय कइल जात। तो नदी गढ़ जब खाए के रहे ना, 10-10 रोटी इकट्ठे लीला था, तब नाय। तै चुप रह तू, हट, साइड हट, हट ऐसे, हट। ई बतावा, हाँ। पंडित से का नाय पूछा, पंडित हमार कहिए बियाहवा होए, बुढ़ान जात ही? हमार? हाँ। अब पंडित कहन बियाह तू जिन किहे, हाँ। बिना बियाहे करे, अगर बियाह कर लेबा, हमेशा कलेश होए घरे में। अच्छा, बियाह जिन करा, उहे बस भौजी के लड़के खिलाया ना? हाँ, भौजी के लड़के खिलावा, और गाँव के जौन मेहरारू कुल हन, दुनिया भर के भौजी औजी, हाँ। उनका से सेवा पानी करा। अरे पंडित के चक्कर में जिन रहा, चला हम उठावत है, ले चल के गांजा दे जाइए, संझल दमाई जाए देवर हो। पंडित जी कहन अगर एक हफ्ता पहले अगर दान लेबू ना, हाँ। तो एमन घुन पड़ जाए, पहिया लग जाए, विनाश हो जाए, समझा करा। घुन पड़ जाए, हम पछोर लेबै, लेकिन तू ले चला, हमका दावे के दावे के बाटई। अब पंडित के बात न मानबू? नाहीं, पंडित के बात नाहीं माने के बाटई। अब पंडित के बात दुनिया मानत है, ठीक बा? शादी बियाह कुछ भी करे के है, घर बनवावे के है, गेहूं दावे के है, सब साइत पूछ के तब कौनो काम करते हैं, ठीक बा? अपने मन के ना करा, पंडित तू ना बन जा। पंडित आपन दाम मीज के धइले हैं, तहार दावे के बाटे। हमरे समझ में ना आवत के जात गेहूं एक साइत पूछे, जवन तू पहुंच गया पंडित के लगे। अब पंडित कबे गेहूं ना खेते में खड़ा बाटे, ठीक बा? पंडित अतकुआ ना है, पंडित नियम से काम करत हैं। हमका पंडित के हिसाब से ना चले बा, हमका अपने हिसाब से चले बा। चला बोझ पकड़ा, उठा जल्दी चला। अगर छुई दू तू गेहूं, देख लू विनाश हो जाए, विनाश, हम जात ही। ए भगवान हो, कैसन कैसन हमरे घरे मनई परा बाटेन, हम तो एनन से एकदम परेशान बाटी। एक जने दहिजरू के नाती अपना चला गहन कमाए, दू दू तीन तीन जने के छोड़ के, एको जने हमार कहवे नाय मानतेन। तू ले चलबू कि तू जाबू अपने भैया की नाय पंडित के लगे? इतना भारी बोझ हम ले जाई पउबै? अरे राम रे राम, दुबराए जाबू और इतना भारी बोझ बा। चल अच्छा, बलिए बीन ले। का ओकरी बलिए बीन ले, तू बलिए बीना ना। त का हियाँ आई हो अपन हमका थोबड़ा देखावई? थोबड़ा देखावे नहीं आई, तोहका देखाई। जा, जा सब जने, जा, जा, हम कइले अकेलई। नहीं, जा। जाबई ना जब तक तू न चलबू। एकदम ना मूड हमार जिन खराब करत जा। बलिए बीन ल मनई की नाई। अरे बाप रे बाप, बहुत बाल गिरी बाटे। अब की बाल बीन बीन के एका पीट के बेच के बर्फ खाबै, नया नया कपड़ा लेबै और उ कपड़ा पहिन के हम बराते जाबै। इतनी बाल गिरी बे, का बताई। अबकी हमार बहुत कमाई होइ जाए, कम से कम 4-5 हजार के बाल बेचबे करबे। एक्के देखात नाहीं बा। का भा? अरे तोहरे रच्चो लाज शरम लागत बा कि नाई? लजात तो बाटी तोसी तब यही ओर मुँह कइले। यही ओरी मुँह कइले, चोरी करत हा तो वही ओरी मुँह करबे करबा। चोरी केकरे में के करे सा? अरे हम ई कहत हई बोझ में हमार समय परा बाटे, एको दवान नाई। तू चला आया बाल बिने हमरे खेते में। अरे भौजी, तू झूठे मजाक करत बाटू, बाल बिनत बाटी, चोरी थोड़ी करत ही। अरे तो हम कहती हमरे खेत तोहका मिले रहा, चला जाता दूसरे खेते में बिनियो तो जेकरे खेते में बोझ ढोवा होए, हमरे तबे ढोवा नाई बा। हाँ, दूसरे खेत में बिन के छोड़ दे, तारे खेत बचा रहा। बचा रहा, अबे देखत हा कुल बाल छितरान बा। हमरे घरे जैसे मनई नाई बाटेन खाए बदे, तू पहुँचिए है। तोरे घरे मनई हन? अरे हमरे घरे मनई नाई हन। हम तो सोची तोरे घरे गोरू हन। गोरू हन, तोसे बकवास के करई? का भी करत बाटू? कहीं धइ दे तब जा। अरे तोहरे आले में ना होई। तब कहाँ? दूसरे आले में बिन के लेके आवत बाटी। तोहरे आले में कसम से केवल दुई बाल उठाए ही बस। अब किस बोझवा हमार कुल छितराई दिहे बाटा? हम ना छितराए, आन्ही पानी आए रहनी वही उड़ाए बाटे। हम जानत ही तहार सभे के ना, जेकरे खेत में पहुँचबा बस बोझे में कुटुर कुटुर बाल तोड़ के लप्पा से धइ लेबा। अरे भौजी, इतना बड़ा चोट्टा ना होई। अरे इतना बड़ा होइए, कम से कम रच के लाज शरम कइले, बियाह तहार उमर होइ गयो, अब अगर बियाह होते ना, चार ठे लड़के होइ गयो होते। उहे तो लाजी शरम तो नाहीं बाटे। लाज शरम नाहीं ने। अच्छा जा तू घरे, हम चलाऊ। नहीं, हाँ। हम यही खेते में बाटी, हाँ वहीं रहे, देखत ही वहीं से तू गुपुर गुपुर बीनत रहा, तब आए दौड़ के। अब तो वहीं चलान हो, तुम भाग लेत, कौन जोरा लगे आवे के? तो हम जानता ही है भाग लेत, भाग लेत ना, बाद में ओरहन लग जाए, कहता हम कहाँ गए रहे तोहरे खेतवा में। हाँ, तो हम कहाँ बाटी तोरे खेते में? हाँ? हाँ। तू जात हा कि नाही यहाँ से? अब जौन लेहे बाटे, इहो छोड़ लेबै। अरे, ई हमरे दादा के खेत है। ओइसे ई कथा बदे बीने था अपने गर्लफ्रेंड के रिचार्ज करावे बिने, एका पीट के बेच के। अरे, रिचार्ज करावे बिना नाई। हाँ। हमरे मामा के बियाह परा बाटे ना, हाँ। एका बेच के शेरवानी लेबै, दुल्हा बनबै। एके बात बताई? हाँ। बचपन में ना हमहू से ऐसे बाल चोरा चोराई ना पीट पीट बर्फ खात रहे। हाँ, हाँ। लेकिन हम दुल्हा बनबै अपने मामा के बियाह में। हाँ, अपने बियाह होता ही ना, बस दूसरे के बियाह के सपना देखत है। अरे, जब मामा के बियाह परा बाटे, उनका दुल्हन लेके आए के बा, तो शेरवानी हमहिन पहिने अब। शेरवानी हमहिन पहिनबै। हम तो कहबे ना, हाँ। जितना बलिए बीने बाटा, वैसे हमार ढोवाई देता लप्पा से बोझवा। अपने घरे ले जाके रखब। अपने घरे ले जाके रखी। भाग यहीं से हमरे खेतवा से निकला। ठीक बा, भगाए ले। आउ ना, राती को भाग ले चला जाबे। हाँ, तो हम यही रात एक सोई थे। हाँ, तो जहाँ एक दाए के रखबू ना, तोरे घरे में उठाई ले भाई। देखी तो केकरे औकात बा जौन हमरे घरे में से उठाई ले जाए। हम ले जाए। रह जा, रह जा, दहिजरू के नाती, दहिजरू के नाती पहुँच जइहा हमरे खेते में। बतावा, अबे हमार बोझ उठा नाई बाटे, हमसे खेतवा में ही बीने बदे बाल पहुँच गए हैं। ऐसन ऐसन तो मनई हैं, देखा दूसरे के घरे के लड़के के केतना होश फिकिर बा। हमरे घरे दुइ जने बाटेन, साँड़ ये सोवत हन, पंडित के पतरा देख के आई बाटेन। अरे जा। तुहू फालतू में परेशान होत हू, का ओकरे बेचारा के मार के भगाई दहू? का करे मार के भगाई दिहे? हाँ। अरे भतार गड़े तहर मत म्यारी बाटे, अपने खेते में बाल बिने तहे कुल समय डांठ निकार के लेके चला जात बोझमा का, तू का करे भगाई दिहे? उ तो बाला बिनत रहा, हम सोचे बोझवा उठाई ले जात तो ठीक रहत, अपने से काम धाम ना करे के पड़त। हाँ, वैसे का तू खाऊ के ना पड़तै ना, खाए बदे तीनों टाइम थरिये। आए के थरिया चाही गरम गरम। आए ऐसे लागत जैसे जनतू ना, खाना ना बना रहे तबे पहुँच जाबू, भौजी निकार दे गरमे गरम खा ले, अब्बे जुड़ाई जाए। आ काम करे के तो आग मेड़े बढ़ गइन, हमरे को चली गए भगावे तो सोहताई लागिन हो। आए कब बस काम करते हो, तोरे साथे साथे हम थक ही ना गए। हाँ, मार थकिन गई हो तू की। अरे भौजी, तू फालतू परेशान होत हू, काम धाम करत हू। भौजी, हमरे पास एक ऐसन जुआड़ बाटे ना, तोका काम धाम करइन के न पड़े। अरे बिट्टी, ऐसन कवन जुआड़ है जवन काम धाम करइन के न पड़े? बतावा, जल्दी बतावा। भौजी, पूरा खेतवा बेच देना, काम धाम करइन के न पड़े रच्चौ। नहीं, नहीं, तो कहतू ना तोहई के बेच देइत हम। हम तो सोचत है भगवान कहाँ तोहार दुल्हा बैठावा बाटे, जौने घरे तू जाबू ना, उछिन न कह देबू, उछिन। अगर ये तहार सहूर रहे, ये सोच रहे तहार तो। आए तो जब हम शीशा से अकेले काम धाम करबू तो बताओ तो है ये जुआड़ तो का, अब जुआड़ बता दो तब तोहार फाटत यह है। फाटत यह है, अपने बाप के कह खेतवा बेच दे, हमरे नामे नाइन की जौन हम बेच देबै, अगर हमरे नामे होते ने तबले पता नहीं काउ काउ करे होती। अच्छा एक काम कर, तीन चार ठे मनई के ले फटाक से दवाई ले संझा तक। का हमरे पागल कुकुर काटे बाटे? मनई दहिजरक नाती मिलता ही नहीं बाटे, जवन मिलता हु बाटे ना, जवन जवन लंबी लंबी कीमत मांगत हन, कौनो कहत हन 500 लेब, कौनो कहत हन 600 लेब। बहुत परेशान है। एक काम करे, लाओ 5000 दा, हम अकेले करवा देते ही कुल। कैसे करवाबू? अरे खुदई कइ देबै हम। हाँ, 5000 रुपये दे तो खुदई कइ देही, ओका बदे जांगर बा? हाँ, तो जांगर ओंगर कुछ नाहीं ना। देखा, तीन चार मनई कइ लेबू ना, संझा तक दमाई घरे में चला जाए, नाहीं तो बारिश इतना होए, इतना होए ना कि यहीं खेते में जाम ही जाए गेहूँ फिर से। मनई नाहीं मिलत हैं, सब आपन आपन काटे लपटियान बाटेन हैं। कुछ नाहीं, पैसा नाहीं खर्चे करे चाहत हो, बताओ तो कानून हमका। हाँ, पैसे जैसे घर में ना गाड़ा बाटे पैसा। हेलो, हेलो, हेलो। हाँ भौजी, भौजी हम तोहार पूरा भौंसा आज शाम तक ढोए देब, ठीक है? खाली बस तू एक दिन के लिए हमका आपन मनसेधू बनाए लहू। काहे से भौजी, हमार बियाह होत नाहीं ने, अब हमार सपना है कि मेहरारू हमका जौन है ए जी कहि के बोलावे। बस तू हमका आपन भौजी एक दिन के लिए मनसेधू बनाए लहू, बाकी तोहार सारा भूसा जौन है पहुँच जाए तोरे घरे में, एक्कौ भूसा हम न छोड़ब खेते में। बस भौजी, बस। अगर भौजी ए जी कह देबू ने, त हमार जिगरा एकदम गदगद हो जाए, गदगद। हम तो यहीं भी तो मरत ही, बाकी तोहार जितना काम रहे, हम सब कइ देब। अपने घरे काम न करब, अपने घरे काम छोड़ देब। बाकी भौजी, अगर तू एक बार हमका बुलाए लेबू ने, आधी रात के हम दौड़त चला आब तोहरे घरे। बस तू हमका आपन मनसेधू बनाई ले, एकदम जान ल कि हम एकदम बेचैन हई। हाँ, हाँ भौजी, हाँ, हम एकदम खेतवे में बटबे की तोहरे। हाँ, जहाँ तोहार भुसवा बा, वहीं बाटी, झाल वाल लेहे जाई। बिल्कुल एकदम तैयार है। बस भौजी, तू जैसे फोन रखबू, वैसे काम चालू हो जाए। हाँ, ठीक है भौजी, ठीक बा। हाँ भौजी, हाँ, तू का हियाँ अउबू? फालतू तोरे घाम शीत लागे, तू घरे में बैठी रहा, तोहार ई देवर जिंदाबाद बा ना, मतलब मनसेधू, हाँ, वही तोहार मनसेधू जिंदाबाद बा। हाँ, हाँ, अब रखा, बहुत बात होइ गई, अब काम कर ले, एकर बाद फिर आई तोहरे लगे राती में आज। हाँ, ठीक बा, ठीक बा, बाय भौजी, बाय, बाय, लव you भौजी। अब काम कर ले भौजी को, ओकरे बाद फिर राजा मनसेधू बने के समय आइ के बा। अब एक दिन के मनसेधू बनब, हमार जवन आई सपना पूरा हो जाए। बियाह सार भल बिन से नाई होत बा। होए, ओफर पर आई कुल, जरि जाए, सुलुग जाए। जैसे सब काने में जवन है तेल डाल डाल, रुई डाल डाल बैठा है न, अब वैसे हमहू बैठ लेबै। बतावा, कई घड़ी हम सबके अढ़ाई कि चला भैया एका कैले, चला बहिनी ओका कैले। कहे बनाए कि हुक चेत होत बाटे, ते अपने मन से के काउ कैले इहाँ। हम उबियाई यहीं घरे दुआरे से। एकदम नरक बा जिंदगी, नरक बाटे। हटा, हमका जाई दे। हाँ, कहाँ जात हो? कहाँ जात ही? हाँ, और का, कहाँ जात हो? हम कहूँ भी जाई तो ई रह हम आवत ही है। हाँ, तो हमहू चलब तोरे साथे। हमरे साथे का करे हुआँ चलबू? तू का करे जा, तू वही करे, हमहू चलबे। हे भगवान हो, बहरे भीतर जाए में एकदम अफाड़ होइ गवा बाटे। का हुआ अफाड़ होइ गवा? जहाँ चलबू चुम मार के चला हमरे साथे। हाँ, चला भैया, चला। हाँ, चला। जहाँ जहाँ जाबू ना, हुआँ हुआँ चला, तोके एक आवा। खाली ना छोड़ब। कहो हे, कैसन हियाँ तू भूसा भरत हा हो? भूसा भरत है ढोवे खातिर। ढोवे खातिर? हाँ। आपन गेहूं दावे के रहा, तू कहा पंडित जवन है बताए हन एक हफ्ता तक ओका छुआ जिन, आ कैसे भूसवा छुअत हा, भरत हा? इनकर जेकर भुसवा ढोवत है ने, हाँ। जवन भौजी है ने, हाँ। वो हमका एक दिन खातिर अपन मनसेधू बनाई है। हाँ। अरे देवरू, जब तक नुकुरवा कटउबा ना, तब तक तू लागत ही मनबे ने। अच्छा, तू ही बतावा, हाँ। तू हमका आपन मनसेधू बनउबू? घरे के मनई है, अगर बहरे के मनई है कहे होते ना, त इहे चप्पलवा और तहार गलवा रहतई। यही खातिर तबई आपन काम नाई करतई, तबई न आपन जानत हऊ गेहूं कटवाए, न बनवाए, न ढोवाए, कुछ न करब। मतलब तू दूसरे के काम करबा, आपन काम ना करबा? अरे त बहरे के मनई भल हन, वो हमका आपन मनसेधू बनाई है, ठीक बा? मनसेधू बनइहे त एक दिन खातिर बनइहे, कहीं हमेशा खातिर बनइले जाए को नहीं घरे रहा दहिजर को नाती। अरे एक दिन खातिर बन जात तब हमरे दिल के सुकून मिले, तसल्ली रहे, ठीक बा? हम कहा त अगर तू अपने घरे सही से रहता, कार धार करता, तहार बियाह करवा दे, तू जिंदगी भर मनसेधू बन के रहता अपने मेहरारू के। अब बहरे वाले भल हैं, लेकिन घरे वाले भल नाई हैं। घरे वाले हमका कौनो ओर से नाई समझते हैं। कम से कम तू भौजी रहू तो का समझे के रहा हमका। इही के मारी पूरा गांव पागल कहत हैं तोका, इही के मारी। अगर मनसेधू एक दिन के लिए बना दे तू, तो का कर जातू तू? अरे तो नदीगाड़ू, तोहका चूतिया बनवाए के अपन काम करवावत हैं, ठीक बाटे? तू सब जा, हम शाम तक भौजी के पूरा भूसा ढोइ के उनके घरे में पैक कर देब। ओकरे बाद आज रात के भौजी के लगे जाब, उनकर मनसेधू बनब। इतना घाम हो, बीमार हो जाब, चला घरे। हम कुछ ना बीमार होब, हमरे घाम, शीत, धूप कुछ ना लागे, ठीक बा? जब तक हम भूसा ना ढोब, तब तक हमरे चैन ना आइबे। ए बिट्टी, चला हियां से, मनिहे ना। हाँ। ई पागल है एक नंबर के, का समझाए ना, कोनो मतलब बा ना, ठीक है? चल अपने काम से जहाँ चल। रुक जा, रुक जा, रुक जा। का भा? रुक जा, भौजी के हमरे फोन आवत बा। अरे मोरे माई रे। नंबर ले ले रे छिनरहवा। और का? हेलो भौजी। हाँ भौजी, मुझे घाम लागत है जानत हू। नाही, नाही, पानी और दाना तोहका लावे के आवश्यकता नाही बे। तू बस फोने पे एक पप्पी दे दे। अरे राम रे, बस भौजी बस, हमार भूख पियास कुल मर गया, करेजवा एकदम हरियर होइ गया। हमें दे फोनवा तो, हमें दे। तू ना, अरे तू ना। हे राड़ी भतार गाड़ी, हमरे भइयो का बहकाए आई रे कुकुरिया। भौजी रखा, रखा यार, फालतू बकवास करता है, पता न कहाँ के मनई है। बताओ, गाँव कौन मेहरारू है जौन तोका एक दिन खातिर अपन मनसेधू बनावत है? जेकर ई खेतवा है। ओने भुसवा आवा, रामलाल के पतोहिया जवन बाटे। ओकर राड़ो का बजाए हट जा, जा, नहीं तो भाई भुसवा ना मुड़वा फेंक देब। हमरे काम में बाधा ना पहुँचावा, निकला। अब देवे चप्पड़ ना, ज्यादा चप्पड़ चप्पड़ ना करबा हमसे। चल निकल भौजी है। भौजी चलो हो। हटा, हटा, हमका काम करे दे। अब बढ़िया मौका बाटे, इनके खेते में केहू ना देखात बाटेन। अब बाल ना बिनबै, सीधा डायरेक्ट बोझे में से तोड़ब, जितना तोड़ पाउब। तबहीं भौजी ने तो बहुत बोलत रहिन चबर चबर ना, भगावत रहिन अपने खेते में से। अब देखा तू, जब ले तू घरे से अउबू और तोहरे खेते में एक बाल न बचे, अब पूरा तोड़ ले जाब सारे हम। आज मूड हमार खराब भा बाटे, काहे कि हमें चाही शेरवानी, अपने मामा के बियाहे में जाए के बा, दुल्हा बने के बाटे। लेकिन का बताए, पूरा जब तक तोड़ न लेब तब तक मानब न हम, एक न छोड़ब। साला नहीं तो सोचत बाटे एक तोड़ कब तक करब, पूरा बोझ ले जाई अपने घरे। अरे हे रे, तोका कह दे यहाँ हरक जाई। का भा भौजी? तू फिर आ गया, तोका भगाए रहे ना? हम कहाँ गवाई रहे? एक तो भगवान नरक मचाए हैं, एक घर के मनई नरक मचाए हैं, ऊपर से तू नरक मचाए बाटा है। हम का करे तहार? तोहका के कहेस हमरे खेते में आवे के? क्यों नहीं कहेस? अरे, एक दिन छोड़ा, एक दिन छोड़ा, एका बेच के शेरवानी सियाउब हम। शेरवानी ना। नंबर के पागल हा। अरे तू का ओकरे बाल तोड़ दे तो को बोझ ले जाए के चाही ना। हाँ, चला तोरे मुड़े उठाई दे, चल हमरे घरे पहुँचाई दे। अरे तो हम का ओकरे ले जाई, तू उठा उठा जल्दी से ले जा ना। हाँ, चला उठावा, आवा। हाँ, चलो उठावा। मार देबे एक थपड़ा ना, बड़ा गाल लाल हो जाए। हियाँ आए हो अपन बचावे के लुटावे। अरे भौजी, हमका से काम ना करे के पड़त, वो कितना समझाई हम यार। अरे हम कहत है, जब ई दनवा घर में ना जाए, खाबू का, हवा पी के रहबो? हम रोटी नहीं खाई, हम चावल खाई रहे। चावल खाई थे। अरे भौजी, बात के समझा, अपने गाँव में सब जने के दवाई के बाटे, तोहरे बचा बाटे, अनासै सर फालतू बेकार होए। अगर भगवान पानी बरस दे, पूरा निपुर जाए, ऐसी अच्छा क्या उनके फायदा पावे। हाँ। लेके अब हम लेके चला जाई। हमार चाहे निपुर जाए, चाहे सर जाए देवर, लेकिन हमरे खेते में तू देखाए जिन परा। ई दोहरैया हम समझा दी, अगर तेहरैया देखाया ना तो चप्पल निकाल के हम बात करब। ठीक बा, तोरे खेते में ना आउब, लेकिन तोरे खेते में आउब ना। हाँ, ई हमार खेत है, तू पूरा लेके जा। इनकर पे बियाह ना है, जब बियाह हो जाए ना, हुआँ जाए ससुरे में इनकरे। अरे तो इनकरे बाप के हिस्सा में ना हो, हिस्सा लागे। हाँ। इनकर हिस्सा में लग जात बाटे, ए तहार न ले जाबे। अबे ना, इनके बियाह में कितना खर्चा लागे, तोहका पता बा? कवन, कितना लागे? कितना लागे? 8-10 लाख रुपये तो लगिन जाए, उतने मनई कितना खेत लिखाए। भौजी हो, देखा, आज पानी ना बहुत तगड़ा बरसे, ठीक है? अगर ये बोझ उठा ले जाए, ठीक बाटे ना, खेते में पड़ा रहे ना, सर की हिम जाम में फूटे, पाके बिलाए कुल हो जाए ही में। तू हमरे खेते में से जात है कि नहीं? हम कहाँ तोरे खेते में बाटी? हम तो इनके खेते में बाटी। हाँ। ना बिनबै, ना बिनबै। ना बिनबा ना? नहीं। अब देखा जिन परा हमरे मेड़क डाँड़े। ठीक बाटे। जा जल्दी से भागा। जीव एकदम कचाई गवा बाटे हो। गाँव के मनइन से, घरे के मनइन से, इहे मना करत ना, हम इनके तो भाग जाई। आय तो चली जा तू ना कि तोहका रोके बाटे। जौने दिन चली जाब ना, वो दिन माछी मारबू, माछी। का ओकरे माछी मारब, मसो मार सकी थी ना। हाँ, मसो मार सकी थी, इहे कुल करबू। जवन टिपकाए के खाए लेत हू ना, तब मिले तब पता चले। देखा है, ढेर तीन पाँच जिन करा, ठीक बाटे। अगर ओका बेचारे के बोझ ले जाए दे हो तू, तो घरे के तोहई एक्कौ काम ना करे के पड़ते। अब एका दवाउबू, फिर एका घरे में रखबू, तीन पाँच हिम हेनवा तेनवा लगी रहबू करत। खाली पीछे पीछे लाग बाटू, कुछ सहूरो सिखला हमसे, जाबू भतारे के हियाँ काम दे। चला आवा। चला। का बताई भगवान, बाबूजी, दू दाईं निहुरा के जवन मार मारे बाटिन पीठी में। सोचे रहे उनके बाल बिन के बेच के खूब पैसा पाउब, शेरवानी लेबै, अपने मामा के बियाहे में जाबै, लेकिन मार के भगाए दिन, हमार पूरा सपना चूर चूर होइ गया। अब मामा के बियाहे में शेरवानी ना, चड्ढीन पहिन के जाए के परे। अरे भाई रे, वो सरवा चड्ढी हमार फाटू गई बटाई। अब केकरे में बाल बिनी, हमरे कुछ समझी में नाहीं आवत बा। आई हो, देखो कुकुराई कोलरा बाटे, कर चोला शरम बाटे। कहो भुसवा ढोई भैया, पूरा ढोई भैया कि खाली दुई झाल भौजी के बहकावे खातिर? अरे दुई झाल ना ढोई हो, पूरा ढोई काई होई कि मेहर बसा त हबई करे। हाँ, सही कहत हऊ तू, एकदम ही मेहर बसा हवे। अगर बियाह भवते ना त मेहरी गोड़े दबौते ना, सायो कचरते न। गोड़े ना दबावत, हर एक काम करते। और गाँव कौनो भौजाई छोड़े ना, देखा तुहू बच के रहू। इनका हम भाव देबे, आ जौन तू कहत हऊ ना बच के रहू ना, हम बच के इनसे बाटी, लेकिन गाँव के मेहरारू पागल भई हन, पता ना का ओकरे में देखे बाटिन। उहे काम, काम प्यारा बा। भाई ऐसी काम कराए लेथन, कुछ इनका देती नोती नाय। अरे तनी पूछे गा रहेन, कुछ पाए नोएन कि नाय, कब जइहें, कई बजे राती के जइहें? का रे, ओकरे पतोही के साथे काऊ कई काहे रतिया में? गरहा हो, कुछ पाया होया? काऊ पाया, अब त रतिये नाय भई बाटे। हाँ, सही कहा, तो हमसे तो भुला गए बेचारा, वो लड़के सपना देखत है, कैसे जाबै, काऊ करबै, घुंघटा उठावे जइहें, जैसे लागत सुहाग रात मनावे जइहें। मनसेधू एक रात बदे बना बाटे, सुहाग रात मनाए लेत का होई जाए? अरे राम हो राम, तबे वो लड़के सपना देखत हन। अरे कुछ बोलता मोहना में फालिस मार देहे बा। दही जामी आई होए। आ? हाँ। दही जामी आई बे? हाँ, दही जामे बाटे। उ हर के होई कि कुछ जिन बोला, चाहे जे जितना कुछ कहाई। हाँ, अकेठे जाए ना ओकरे लगे बोले ठीक बाटे, जा नहाए धोइ ले, ते नहाते धोते नाहीं ना, उ तोका मार के भगाउ दे अगर गेन्हात रहबे। हाँ, सेंट ओंट हम धरे है, हाँ। लिपस्टिक धरे है, काजर धरे है, लगाइ लिहे तब जाया अच्छे से, जहिया ना देखते भरे में खुश हो जाए, फाट पड़े तोहरे ऊपर। नाहीं त ऐसा ना कि चप्पल लेके दौड़ जाए, तोहका रातिन त ऐसे चिन्हाबो नाहीं करते। ए सच्चो में राती मार खाई के ही, इनका का लागत तू सही सही अपन मनसेधू इनका एक रात खातिर बनाए, उ खाली भूसा ढोआवे खातिर पगला बहकाए के अपन काम कराई ले, एकरे बाद राती के देखा कैसे इनका मारत है। उहई नाहीं, पूरा गाँव के मेहरारू एका बहकाए हइन ही। भैया बच के जाया, संभर के जाया, नाहीं त कहा ना हम चलबे बत्ती लेके देखाई देबई। हाँ, मोहारा तक छोड़ दो, ठीक बाटे? हाँ, मुँह बनाए हैं, नोला रहे हैं। देखा कुछ बोलत नाहीं, एकदम बेशर्म होइ गेन, इनके लाज शरम नाहीं लागत बाटे। हमसे इतना बोलत है लेकिन कुल घूंटे जात हैं, घूंट घूंट। जेकरे शरीर में लाज शरम रहत है ना, उ रच के डेराबो करत है, एकरे डर ले जनाई न। बेहया हवे, बेहया, तबे बोला रब ने। अरे, जेकरे शरीर में लाज डर रहत है ना, उहे डेराबो करत है, एकरे शरीर में एको परसेंट डर नाई न। अरे, बेशर्म है, एकदम से बेशर्म है। अरे, ई आज की बेशर्मिया, जब से पैदा भा बाटे ना, पूरा घर गोड़ देहे बाटे। देखत ना हो, खाली गोल्ला या सांख निकर के ऐसे हरवा लखत बा। आई होई त थरिये चाप ले होई, काम करे जिन कहा, काम त खाली भौजी करे जइहें। हाँ, घरे में ताला लगाए ठीक बाटे, के नदी गड़ के को कवर जिन खाना दा, जेकरे खिए काम कर, ओए खिए खाए। हम तो कहब ना, जेकर भतार एक दिन खातिर बना है ना, वही के जाए सब दिन खातिर बन जाए। आए, वो इनका अगलेट पगलेट का अपन सब दिन खातिर भतार बनाए। उहई तो इनके समझ में नहीं आवत है, मरे हंसी छूटत है, काम करे खातिर वो अपन भतार बनाए ले इनका। हाँ, तो और कई पगलेट है, जौन मेहरारू चाही तवन ऐसी करवाई लेही। भूसा ढोए के नाई के नहाई ले, गाड़ी पानी नाई परा बाटे। चार दिन से वैसे परा बाटे, नाई नहाई धोई ले। अरे, ई नदी गढ़ चार दिन से ना, एक एक महीना नाई नहात है। देखत ना हो, घूरे सुनत है ना, हमरे समझ में ना आवत, बोलत काहे के नाई बाटे। अगर गाँव कौनो बेटहना होते ना, इतना सुनते न तो उठ के चला जाते न, लेकिन ई ढीठ होई गो बाटे, ढीठ कर दे, हमरा चोला शरम नाई बाटे। हाँ, सही कहत बाटू, भाई के कर है, तोहरे तो है। ए, देखा, ए फालतू बतियाओ जिन कर, ठीक बाटे? फालतू नाई हम बोलत ही है। कुछ कहत हत गऊ का? नाही, भैया हमसे कुछ नाही कहे, गाँव देश पूरा सुन ले हो, जौन जौन हमसे कहे, लेकिन तू ना सुन पउबा। हमसे मतलब इतना बोलत रहे, तू सुनत नाही रहा? हम तो खूब तेज कह के ना गाना बजाए रहे बेस वाला। अरे मोरे माई रे माई। अरे, चक्कर आवत का भौजी? हमार से एनर्जी इतना डाउन करे, हमसे इतना चिल्लाने, काऊ काऊ कही, दाई झरना ते कुछ सुनता ही नहीं रहा, तब ते कहते घूरे से खाली ऐसे ऐसे लखत है। अब दोबारा हमसे रिपीट हो गई पाबू बात। अब देखा, जौन से कहू वो काम सुने ना आई, अब हम सुनऊ ना चाहते, ठीक बा? ना ते गाड़ू बहिगा है।